कहाँ चली? कहाँ चली उस्ताद? अरे साले, आड़े में बैठ जा, हुआँ सब आवत जात हैं। अरे उस्ताद, केहू आवत तो नहीं ना? नहीं, केहू नहीं आवत है। यार, चेला मगर जाना। हाँ। आजकल कौनो मोटा बकरा नहीं फंसता है। हाँ उस्ताद। ये छोटी मोटी चोरी होती है यार, मजा नहीं आवती है। अरे उस्ताद, एक ठी आमे के पेड़ है, बहुत फरा है सही में। तो नहीं के आमे के पेड़, अरे नहीं के रुपया हुए, आम तो खरीद के खा लीन जाए। हाँ उस्ताद, सही कहा था। कुछ मिला है? हाँ। ये सारे खवारे। सारे, अरे उस्ताद, यहाँ इहो मिल गा। रखा रहा खिड़किया पे, उठाए लाई। अरे यार, तू तो चार चांद लगाए दे है, का रखा बहन, शाम कहीं दिया जाए। और कुछ? और कुछ नहीं रखे उस्ताद, पहले बंटवारा करा। पहले ये बताओ। हाँ। तो कुछ चुराए तो नहीं, नहीं था रे? हाँ ही उस्ताद, रहा दिया, कुछ नहीं चुराए ही। ये खबर मार दे। ये का बारे? हाँ? या गद्दारी करबे हमसे, हमसे गद्दारी करबे, हाँ? उस्ताद, उ जल्दी जल्दी में रख ली, का करी? आज तो जॉब बताओ क्या है, बताओ क्या हमसे? का बताई, बताओ, मौका दे, हाँ? चला ठीक है, तू इतना रखा, बाद में फिर बंटवारा होए, हाँ? हाँ, हाँ। चला, चला। एक ले रहा। ले, धरा। हाँ, उस्ताद, रख ले। कहा थी उस्ताद? हाँ, चला। जो चोरी वाला सर्टिफिकेटवा है, हाँ। एका जमा कई के चल लौंडिया वाला सर्टिफिकेट बना। का हो लौंडिया वाला रे? अरे उस्ताद, चल के साथ का कहते किडनैप कर लीन जाए। एक ओमे मोटा रकम आए, मुँह मांगा पैसा मिले। हमारे, सही। हाँ उस्ताद, हमार बम्बई में एक ठे दोस्त है, वो करत है ही है। ओके लाए आज के डेट में गाड़ी, घोड़ा, भैंस, गोरू, बकरी, सब कुछ दे रहा है। भैंस, गोरू? हाँ, हाँ उस्ताद, सब चोरी के माल आए, बन गया है वो। हाँ। हाँ। हमसे तो हो जाए हो। हाँ उस्ताद, हो जाए, वही तो बुलावा जाए और का करा जाए, बुलवा ली कहा। आ जाए? हाँ। कुछ दिए पड़े? हाँ उस्ताद भाई, दिए तो पड़े यार, 200-400, 500 ज्यादा दिए पड़े भाई। हाँ। पक्का हो जाए कमो? पक्का हो जाए उस्ताद, पक्का। ठीक ठाक लौंडो है? अरे जिन कहा नटवा है गजब, तोरे अखिया कजरवा इसे काल ले, पता ही न लागे उस्ताद। और क्या? सही बात है। हाँ, जेबिया में पैसा भरे रहा, निकाल लिए, जनही न पावा। अच्छा। और का? किडनैपिंग शुरू की जाए। हाँ, हाँ उस्ताद, मोटा रकम मारा जाए, मोटा। तो कौन एक सर्टिफिकेट बनवाया है जो जमा करे जाए का तो? अरे बड़े, हमें बड़े लोग से मिले के पड़े। अच्छा। हाँ। चला ठीक है। ठीक है उस्ताद। ठीक है, ई पौवा रखे है ना? हाँ उस्ताद, रखे। ठीक है, संझा कहीं। ठीक है उस्ताद। संझा कहीं हो यहाँ। हाँ। चला। चल। तो अमवा खाए चलता उस्ताद। तुमका अमवा एक परी है तो तुझे जेबी में 1 रुपया नहीं ना। उस्ताद बहुत भूख लागी है, ककरी बहुत फरी है। पी के आओ जो ने एक डल्लू दुधवा, हम दौड़त दौड़त मार डाया उस्ताद। चल निकल, निकल, चल। उस्ताद, आवा सुता लीन जा, थक गए। थक गए? हाँ उस्ताद। तू का ससुर सुता के परी है? अहिया देखा ताका तो चोरी सोरी हुअत ना है, नहीं शायद मजा नहीं आवत है। देखा था दुपहरिया, एमे मनई मूते नहीं निकलता, तुके चोरी का आग लागी है। ये तो नहीं चला, सुता लीन जा थोड़ी देर। चल, जब अबे देखा। अबे संजय चुरा लीन जाए चल के। अबे आराम कर लीन जाए दुपहरिया में। चलो ठीक है, बैठ जाता है 2 मिनट, आओ बैठ ले। उस्ताद, एक कह के नंबर एक कह के आवत है हम। अरे हग्गी मुत्ती सब लाग रहा है, कि आवा जल्दी है। उस्ताद, उस्ताद, वाह, वाह, वाह। अरे, यहाँ आवा, यहाँ, यहाँ। का? कहाँ भाग जाता है? कहा तो है, वाह, वाह। भाई, वाह, देखा, वाह, वाह। का भाई? अरे, वाह, वाह, करिया है, बताऊबू क्या, मनई यार। इंजन है, इंजन। इंजन? हाँ, खोल लीन जा, चला। कल्लू कबाड़ी किया तोरे ऊपर लदा दी खोल के, और कल्लू कबाड़ी किया बेच लीन जाए। तो नहीं कि हम तो रुपया पैसा चुराओ जात, इंजन थोड़ो खोला जाता है। बेच लीन जाए, ओमे पहिया है, पहिया, चक्का उठाए के लऊ नहीं चले का ढकेल के। तर से फर्जी वाला काम बतावत है। चल पहले चोरी करे साथ में, चल। अबे उस्ताद जाब ना भाई, हमका आराम करे दिया। भाई ना आज ये कौनो मनई बना दी है, जाने रहा। सही कहा था, ठंडा वंडा मंगवा लिया उस्ताद। ठंडा देखत हा, जेबी में 1 रुपया नहीं, ठंडा मंगवा दिए भाई। चल। उस्ताद, वाह, वाह, अरे रुक बे, कहाँ भागा? का रे? हमारा अंगौछवा फाट गा है, वो अंगौछवा उतार ली का चल। तो जब देखा तब वाह, वाह, वाह। अरे वाह, वाह, हम सकताई गए, हमार गाँड़ फट जात है। अंगौछा हमरे नहीं ना, का करी, ले ली अंगौछवा। ले लिया, मरे गया है। न लेबै। ले लिया? नहीं उस्ताद, हमरे बस के नहीं ना। देख के, यहू डकैती में तुका ना अटे ना, तो फिर ना अटे तुका। हाँ, हाँ रे, भाग जाओ। भाई यार। उस्ताद, आम खा लिया। काहे मारता है उस्ताद? तू ससुर सुधरबे ना, माने नहीं, आम तूरिन लेहा हो गए ना। भूख लाग रही, का करी उस्ताद? जब देखा तब तोरे सारे आगे लाग रहा। का थे उस्ताद? हाँ। तू तो ढेर दिन से चोरी करता है। हाँ। हम तो 4 दिन से ही। हाँ। अब बतावा का होए अगवा? का होए का यार, ना मूड खराब है, कहत ही। हाँ उस्ताद। उका लौंडो जौन कहत रहा तोहार दोस्तवा है, कौने शहर में रहत है? रहत बम्बई में, लेकिन आवा है सरिया बनवावता, टाइल वाइल लगवावता है भैंस के लिए। इतना बड़ मनई होइ गया है कि भैंसी के लिए टाइल लगवावता है। हाँ, इतनी रुपया होइ गया हो। का उस्ताद, बताओ तो रही ना तू का कि चला उहे किडनैपिंग करा जाए। हाँ। अरे, एहमा कम पैसा नहीं, जौन लाइन में काम करा जाता है, तू कम सिखावत है, ठीक है? हाँ उस्ताद, सीख लिया तो अच्छे है। बहुत रुपया है। बहुत बड़ मनई होबे उस्ताद। कहत ही? हाँ उस्ताद। फोनवा करता, ओका बुला लेते हैं यार। ले मिला, फोन मिला। मिला उस्ताद, बताओ तो। बोल, नंबर बोल। 9951। 9951। 626262। 62। ई का हो, 6262 रे? अरे, 62 62 62 62 62। तो ये ऐसे नहीं बता सक तू, का 62 62? 62 62। बस। लाओ, मतलब। हाँ, ले, घंटिया। अहिन बुला ले, हाँ। हाँ भैया, जय माँ भवानी। अरे, हमका पहचाना नहीं? अरे, कल्लू चोर बोलता ही। हाँ, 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 हाँ। और कहाँ फटा? अच्छा, कहत ही कि हमरे उस्ताद के गांव में एक जने विधायक है, और यहाँ ही नहीं चोरी करे का है यार। हाँ यार, हम सब कहीं नहीं पावत ही, उस्ताद से बताइन यार। अच्छा भैया, हाँ, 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 अच्छा ठीक है, मिला, हम मिलत ही। हाँ, हाँ, निमग्गमपुर मा। हाँ, हाँ, निमग्गमपुर। वही पुलिया के नीचे मिलबे। ठीक है, आवत। आवत है? आवत है, चला। पुलिया के नीचे? हाँ, पुलिया के नीचे। चला उस्ताद, आओ चली। चला। चला, नहीं तो देख जाए। चला। देख के चला। हाँ, हाँ, उस्ताद। आ तो गए, पता नहीं लोग कहाँ हैं। रुको, फोन लगाता हूँ। हेलो। हाँ भाई। कल्लू भाई, कहाँ पर हो? अरे यार, हम तो यही पुलिया में बैठा ही। अरे, हम भी पुलिया पास हैं। अरे, कहाँ पे है? पुलिया निचवा ही हम सब। अरे, तुम यहाँ लोग कहाँ बैठे हो? उस्ताद, निकला, निकला। और बढ़िया भैया। एकदम। बहुत दिन बाद मिला। ये है यार दोस्त, उस्ताद। हेलो। नहीं है? हाँ, उस्ताद, ये नहीं है। तो देखे में जोकर देखात है। नंबर एक पे चोर है। और क्या? उस्ताद, चला जाए? कइ लिहे का मुँह? अरे उस्ताद, कइ लिहे, बतावत ही जब सरिया में पूरा टाइल लागत है, तो कहीं ना कहीं इतना बड़ा चोर है। हाँ। चला। ऐसे ला। ये है हमरे विधायक के घर। ये हम आज चोरी करे का है। ये हम लूटे का है? हाँ, ये हम लूटे का है। चला। और सुन, चला जाए, जैसे होइहैं ना विधायक, नौकरानी होए, हाँ। तो चला जाए, उसे बतलवाए रहा। ठीक है उस्ताद। ठीक है? ठीक है। आए हारी हमहू दू जने, हाँ। पूरा एकदम साफ कर दिए। चला, ठीक है। ऐसा करा, मैं एक आध टोपी दे दिया इनका, नहीं जनिहे चोर खाना लागत है। आ चश्मा उतार के बढ़िया टाई दे दिया इनका, एक तू ले दिया। बहुत गंधाती है यार। हाँ, हमार सेंट मारे ना, तो खोपड़िया गंधाती है। ले पकड़ा। चली मित्र, चला जाए? चला जाए। सही से लगा लिया टइया। का आदमी कैसे तो हम सिखावत ही। चला। उस्ताद देखा। हाँ, अब ठीक देखा है। कैसे लागत है? ठीक है, अच्छा लागत है। तू बतलवाए रहा, हम दुइ जने साफ करब। ठीक है उस्ताद। चल। जा। ओ आओ। अरे विधायक भैया, बोलो यार। कहाँ से आवता भैया? अरे पहले अंदर लइ चला, बहुत गरमात है, पानी वानी दिया, कुर्सी उर्सी तो बताई। कोई जरूरत है का? हाँ, विधायक जी से जरूरत है, पहले खोला है का? खोला गेटवा, आवा, पानी वानी पहले दिया तो बताई। छोड़ दिया, आवा गेट छोड़ दिया, आवा, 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 पानी वानी पहले दिया। हाँ भैया, बैठा है। हाँ, हाँ, बैठा थे। बैठा। हाँ, बैठा थे। पानी वानी लाई, बैठा। नहीं, नहीं, पानी ना लाओ, बैठा। बैठी तो है। हाँ, बैठा, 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 ऐसे बैठा। और बताओ, विधायक जी कहाँ है? बाहर गया है। हाँ, चला ठीक है। कैसे आयो? बस मिले चला आइन विधायक जी से, बहुत गर्मी है। हाँ, हम विधायक जी के दोस्त ही। विधायक जौन बना है, हाँ। वह हमन कमाई विधायक बना है, हम ही कमाए के उनका विधायक बनाए ही। ठीक। हाँ। ठीक, का करता भैया? मच्छर वच्छर थोड़ा हमका लागत है भनभनात रहन, तो वह हटावत रही ने। अच्छा। हाँ। अच्छा, एक बात बतावा, तोहार नाव का है? काहे? अरे बस ऐसे पूछत ही का नाव है। तुम्हार नाम का है? हमार नाव तो है छेदी। अच्छा। हाँ, तोहार का नाव है? काहे? अरे पूछत ही। हमार नाम खुशबू है। अच्छा, तभे तो हम सोचत ही इतनी देर से बहुत खुशबू आवत है, पूरा घर में ये जान लिया बहुत महकत है। हाँ, यह बहुत बढ़िया मनई है तू, बहुत अच्छा लाग हमका। हाँ, तुसे मिलके बहुत बढ़िया लाग, बहुत नीक लागत है, ये जान लिया। हाँ, ये जान लिया बहुत गर्मी हुअत है। काहे ये हथवा हिलावत हो भैया? बतावत ही मच्छर वच्छर हमका लागत है। अच्छा, हाँ, नहीं, नहीं, हाँ। हमका लागत है कुछ मच्छर है। और बतावा। ठीक है। हाँ, तो कहाँ से आवत हो? हम? हाँ। यहीं रही थी। अच्छा, यहीं रहा तू विधायक जी के यहाँ? हाँ। बहुत अच्छा लाग तुसे मिलके, ये जान लिया।